आइए देखते हैं, बैठचंद मजा आएगा। अरे राजा, पतोहिया थी अब बैठी है, अब चलते ही का कही जात है, बूढ़ा अकेले सरसई में कहीं, अब मजा आई। अरे बाप रे, बूढ़ा बोला रे, हमें सरसों उपार थन खेते, और हम पहले बासन माजी। अब एक काम करी, पहले जाए सरसों लेके आए खेते में से, तब आए बासन माजी। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे राजा, बूढ़ा तो अकेला ही है। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। उपार भऊ बूढ़ा? हाँ, उपार तो भए। ये कुल हौ? ये कुल हो गए, बा नीचे में हो गए, भर ले, लेके चला, एक लेहनी हम आई धरे है, लेके आवत है। चलो ठीक है, लेके आवा ला। रुको जरा, सबर करो। आके दुनिया में भी अगर ये फंस गया सी। काहे मन कहा, लाज चपक जात है? आय, सही लागत तू बुढ़ाई में एकदम थुआ होई, छिनरा होई गया। करे पतोहिया ताई है, ई तो बुढ़िया हमार रही ना। बुढ़िया तोहार रही, बुढ़िया बोला रहे सरसों आने बिदा हम। हम आए घरे सरसों आने, और तू अगला पकड़ लिहा। अरे ताई तो बर्तन माजत रही ना। सरसों आने बिदा बोला रहे, तब आए हम। तो बुढ़िया तू एकदम पकड़ लिहा, आँखिए फोड़ रहा था हमेशा। तो बुढ़िया कहाँ गई? तहार बुढ़िया हाँ बा। जा, जा, जा। जा, वहीं तहार बुढ़िया बा।